जय राम, जय राम। अरे यार, और? और ठीक है यार। ठीक है, क्या है? केस तुमका हम देखे, तू घूमते टहरत रहा था केस। तो बैठ जाई? अब भाई, का करे बैठबे? हाँ। ऐसे दो तीन रोज लगातार उबे ना, तो हमरे घरे में फोड़ कराए देबे तू। हाँ। चले जाई फिर? हाँ, टाइम ना है, जा। तो पानी वानी पिया के ना? पानी वानी कहाँ मिला यार, इनके इतनी टाइम होइ गया कुछ। तो मंजन वंजन का एक कप से हम बैठे ही कि पानी वानी मिले कोई। जानते हैं ना, दतुइन पहले जमाना से करत रहे हैं, लेकिन अब हमारा दतवा कुछ गड़बड़ाई गया है ना, दतुइये अंदर वो दतवा में फंस गया है, मंजनवा से करी थे। हाँ। आज जानते हैं, टीवी में बहुत तगड़ा तगड़ा प्रचार देत हैं, देखबो कर रहा टीवी उवी, हमें कितना बढ़िया बढ़िया प्रचार देत हैं, लगौते मान जल्दी। तो कितना बढ़िया दांत साफ साफ दिखात है, वही मारा हम तब से मंजन करे लागे। ठीक है। मंजन करे के चाही। हाँ। जैसे क्या है, जानता है? हाँ। माहू बहुत ना लागी है। चल, आपकी किसानी बढ़िया बाटे। हाँ, अरे, जब का टाली निकले ना, तो पियरवा बेच डाई। पियरवा बेच के भैंस दो तीन ठे खरीद लीन जा। ये तो हमहू सोचे रहे। हाँ। हाँ। तो भैंसे खरीद लीन जाता है। अरे, जब एक टाली होए तो बिचाए हवे। अरे न, 20-20 लीटर दे वाली भैंस तीन ठे। अरे, 10-10, 20-20 लीटर वाली अगर भैंस लेबा तो कितना पैसवा लागे? कम से कम 1-1.5 लाख, 1-1 लाख लगिहे रुपया, 1 लाख लागे तब जाके कितने के भैंस मिले। लोन ले ले। हाँ, यो सही कहा था, दिमकवा चलउबे करत है। बिना दिमाग को बताओ। ठीक है। बैठे बैठे तो इधर आगा तबो आवत। अरे हाँ, तो हाँ, बतिया सही है, और का? चली कल्लू और रामू के देखी तो समूह में का हाल बा। चली। कला ना है, अलुइया का से खोदे के टाइम होइ गया, तब ओका सिंचबे, सींच देबे सड़ जे। बाप, हाँ। खोद है सर। और का, खोदे गया तो ओका सींचे जाता। अब जमीन। इनका आदत खराब है, इनका दुआ। जय राम दादा। जय राम, जय राम, जय राम। अरे यार। और? और ठीक है यार। ठीक है, क्या है? केस तुमका हम देखे, तू घूमते टहरत रहा था केस। तो बैठ जाई? अब भाई, का करे बैठबे? हाँ। ऐसे दो तीन रोज लगातार उबे ना, तो हमरे घरे में फोड़ कराए देबे तू। हाँ। जौन परिवार होत ना पटीदार ना, ये परिवार पटीदार पाका होत। ये जब आवे जाए लागत ना, जान ले कि उनके अंदर कुछ आए बाहर, तबे वो आवत। अरे राजू दादा, हम तो तोहन से मिले चला आए। चला ठीक है, मिले चला आए, लेकिन रोज रोज दिन आए। महकत यह का है, हाँ, देखे? जानता है, ऐसे रोज आवत जात रहबे। मैं लगाया ना, का जानता है? नहीं, नहीं, ऐसे है भैया। तू जा, खसका, खसका, हियाँ चला। जा, चला जा। भगावा। नहीं तू फौरन चक्कर में भेदभाव तू ले आवत है। एकरे अंदर का बा, ये तो भेद ले आवत है। अच्छा, ऐसे बात ना कर। हाँ। झंझट कीजिए, ऐसे बात ना करा। जा। जा भैया। चले जाई फिर? हाँ, टाइम ना है, जा। बतला, टाइम ना है भैया। हम दू जने से, वैसे बाप से बतलाए फुर्सत ना रहते तो मतलब, हाँ, तो से बाप से जमी हुआ है, खूब। हाँ, है, सही, हाँ, जा, जा। फटा भगा जा। जा, जा, नहीं मार तुमका दू गोर। नहीं, नहीं, मार, हम जाते हैं। थक। सबका आदत खराब है। इसे बाप से खूब जमी है। कुछ ऐसा करे कि होइ जाए दोनों जने में झगड़ा, चाहे 100-50 खर्चे होइ जाए हमारे। चला, ठीक है। हाँ, अरे, दुआरे बैठे लायक ना है बा। अब ये देखा, ये हमारा बोदा से नहीं। और का? ये कौनो मतलब से आए बा? अरे, हाँ, हाँ, है, टाइम होइ गया भैया। देखा? हाँ, चला। खाली देखिए, खा पी के अपन आराम। हाँ, हाँ। देखिए, एका सभी रास्ता में धई दे हैं। केस तू बहका जाता है। एका जवन आटा है, वो देकर पानी वानी भरा दी, एका सब शांत रहा, ना गिर परबे। ये बनावे। हाँ, बैठे बैठे तो और कानून और कुछ ना कुछ काम है। ऐसे जल्दी फरसिया बन गया तब। अरे तगवा फाट परबे। नहीं। अब ये भाई, एक तो अरुआ कान क्या भरे है, नाच नाच जाता है। तो का बनाए ले भैया, बनाए ले बढ़िया। ये भाई तो खून दी तो है गोड़वो। या देखा। तो काम सही करो, न करे देबे, न करबे। जोश तो है तो घूम गए। ए, हमें खपीस ठोस लिया, दिमाग हो तो। देखिया। ए, हमें खपीस ना ठोका हटिया। धरे यहाँ को खपीस। रुका रहा, रुका रहा, ये सिलवा ठोक ली क्या? हाँ, तो। जान गया, जान गया, बैठा। ना हो। बैठा, जान गया। धोतिया में लुकवाए रहा था का? हाँ, अरे, और का? बस करा। चला बैठा, हम तो कहा रहे कब जा बैठा, क्योंकि तोहरे यहाँ आए रहा कि ना हो। थकाई लग गए। सोता ली। चली, अब काम सही है। जवन मार के भगाए ना दुआरे से, अब सही है। दोनों जनम फूटन कराए दिया। एका जल्दी जल्दी पूरा करे के है। का हो दादा? ये फिर आए अलग है। अरे, हाँ, हाँ। कहाँ वल्ट? हाँ, हाँ। अरे। केस उल्टाए दे का? दादा। का? अरे दादा, ले मिठाई खा। केथा हो मिठाई? अरे दादा, मिठाई खाए से मतलब तो से। अरे बैठ जा। बैठिए। बैठा, बैठा। इनके लकवा उकवा मार देस का हो? अरे, अबकी सर्दिया में जानता है? दे इसे ओढ़े खातिर ओढ़बे ना करते हैं। बस यार, ठंडिया से ऐसे हटवा। हाँ, वहीं पे लकड़िया ही ज्ञान है। जानता है? ला, खुशी है, खुशी की मिठाई खा। आज ये टाइम खराब करे। ला। कामो न करे दी। केथा के मिठाइया खियावत भैया? अरे दादा, मैं नौकरी लाग गए। नौकरी लाग गए? हाँ। अच्छा, लो, पहले मिठाइया खा ले, तो ले, ले, नौकरी लाग। ले, खा। ले, तू खा। अच्छा, ये बताओ। मिठाई खियावत है यार? अरे भैया, नौकरी पाई गए हो। नौकरी बता। अब नौकरी पाए। नौकरिया केथा के पाए है भैया, कहाँ? अरे, ट्रेन के आगे लालटेन देखावे का है। ट्रेन के आगे लालटेन देखावे का है? बहुत बढ़िया नौकरी पाई गया है, बहुत बढ़िया नौकरी पाई गया है। चला ठीक है भैया, नौकरी पाई गया। हमारे एक जने यहाँ पढ़े लिखे रोज जात हैं। वो, उनके नौकरी ना लाग रही है, कहूँ ठीक है बताया। अच्छा चला। अक्का पढ़े जात हैं, हम तो देखे बैग ये ले बजरिया में घूमत रहा थे। हाँ, हियाँ आके बताओ, हम पढ़े जाइत है। अरे, अब घरे चाहे जौन बतावें। अच्छा, हम चलत ही। दादा, टाइम नाई ना, ले। हाँ। अरे, बहुत बढ़िया नौकरी पाए गया। हाँ, चलत ही, राम राम। हाय मारा था ही ले, हाँ। नहीं देख रहा उनका। तो हरे सहूर आई है, ये केथा का? ये सब, ये माटी गोबरी करत रहा, ये खोदत खनत रहा। ये काम ना होए। काम तो बा, उ देखा था, ओका कभू जाते ना रहे पढ़े देखे। कभू पढ़े, कभू गबे न की, हमका देखबे न की, कभू स्कूल के मुँह देखे। लेकिन नौकरी पाई गया। केथा के नौकरी बताओ। अरे, उ ट्रेन के आगे जौन आटे लालटेन, जैसे ओकर लाइट बुत जाए ना, तो ट्रेन के आगे लालटेन लेके आगे आगे टहरे, तो, ओकर तो करो यहाँ का, ओकरे आगे। अब हम कहाँ, हम चली न पाउबे, वह तो। वो झूठे बतावत रहा, कहो, ट्रेन के आगे के लालटेन दिखाई ले, चला। नाही तो का, तोहरे एको सहूर है, एको पैसा का, एको पैसा। सहूर है? ना है सहूर, ना है। जैसे वो बतावत है, ऐसे जान ल्या तू। हम बताए जे आए है, तबे तो बतावत है। रहा तनका बताई, झगड़ा लगा के जवन का है। तो हो, कब से ट्रेन के आगे उ दिखावे जाए लाग। हे, हे, रुका, रुका, रुका। का भैया? यहाँ आवा। कवन नौकरिया बतावत है? ये घर में आके झगड़ा लगावा आया है। कवन नौकरिया बतावा, ट्रेन के आगे के दिया दिखाई ले। हैं? जानते ना? दिया ना कहत रहन, हाँ। लालटेन कहत अरे रहन। लालटेन दिया में कौन अंतर है? ए, लालटेन में हम तेल डाल के ओकर इधर शीशा लगा हाँ। था, दिया में जौन आटे, मैं ऐसे बाती लगा तो हो, ट्रेन के आगे के दौड़ ले? तो दादा, आए यहाँ जब पढ़े होतेन, हाँ? तो जानतेन ना। हाँ। बताए तो बैगिया लेहे बजरिया में घूमत है ना। तबे तो तोहका। तू जितना आग लगावत है ना, ये आग लगावत छोड़ दिया। सही कहा था, ओके, इतने तेज ट्रेन चलत है। हाँ, तब भाई तोहरे समझ में आए। अब वो के लालटेन चार छह डंडा मारा, ये जानता है। बोल दी, बोल दी, बोल दी, तोहरे। बहुत आग लगावत आवत है। अरे झगड़ा लगावे आवत है, तनिक बनी रहत हमार से गेने बैठे जानता ना है? वह दिना मार के भगाया है। हाँ। वह हम कहे चली, दोनों बाप पूत में खूब जमी है। देखता है, इतनी देर का आगाज कराए, ध्यान ना था, आज कितना काम हो जात। चला।